अरे दखिनहा भौजी, यहर कहाँ हो आज? अरे बहिनी, जुगुर छल्ला लइटिया चली जाती बाई, तो बड़ी गर्मी लागे लागत ही हो। शुरू होई गा नरकहा दिन मच्छर कुच्छर वाला, भली भर बड़ा नरक होत है। जा भौजी, हमार तो एसी का आदत है दादा, हमरे और नींद उद नाई आवत है, का करी? ये नाई जनती जुगुर छल्ला बहिनी, तहार तो एसी में रहे का आदत है, तू अपने यहाँ एसी में रहत रहियो, और हमरे लोग का करीत है, जब लाइट चली जाती बा, तो जो हमरे लोग के गर्मी लागे लागत है, तो हमरे लोग बियना हौंकित है। नाही दादा, बियना वना हौंको तो और गर्मी लागे लागत है। जहलिक हौंको हाथे से तहलिक भर हवा दिए, और जैसा हथवा बंद करो तो और गर्मी लागे लागत है। काहे से कि जंगरा लगाई के हौंको तो गर्मियाँ और पैदा होत है। अरे हमरे लोग ई, वह अगरबत्तिया के खोखवा, जब अगरबत्तिया वराई जात है, तो वही के खोखवा के चीरी के, आ खूब बढ़िया सुई द्वारा लइके सी दीत बाटी, आ बढ़िया सुंदर बियना बनाई लेत हई। यही नाते तो यही वरिया आए रहन कि जाई बसवा में से एक ठू काटी लाई बियनक पोंगी और लगाई दी, एक ठू सियन है बहिनी, अब वही बियनवा पोंगिया लगइबे। हमरे तो उ कुल के ढंगे नाई है भौजी, बनावे बनावे बियना बियनी। काहे बहिनी, तोहरे अम्मो तो बेनवा हौंकली हो। अरे तो अम्मा हौंकती नाई, हम्मे नाई कुल पसंद है बियना बियनी। अम्मा हौंके। हमरे यहाँ तो विंडो एसी है और रूम एसी है, तीनों रूम में एसी लाग है। कूलर ऊलर के कौनो कदरे नाई है हमरे यहाँ। कूलर का हुआ बहिनी? अरे कूलर वही में घास रहत है, लगाई दियो, कूलर के घास आवत है, पानी भर दियो भौजी, और ठंडे ठंडे हवैया दिए तब। करंट नाई मारी बहिनी, जब पनिया भर दिया बुआ हमें? न, न, भौजी, है तो कुल तोहरे लोग जनतियो नाई कुछ। ए बहिनी, तोहरे यह सड़िया के कलरवा बड़ा बढ़िया है हो, कितना बढ़िया साड़ी है, हल्लुक के गर्मी में पहिनो। अरे भौजी, प्योर कॉटन हुआ, स्मृति ईरानी ऐसा पहिनत ही। अरे भौजी, कुल बड़मनइन का कलर हुआ, बड़मनई है कुल कलर पहिनत, चटक मटक ढेर नाई। बहिनी, बड़ मनई घरे, बड़ मनई बिटिये जाइली, और न जनी कैसे बियाहवा कइ लिहे रहे उनके लोग तुहसे नहीं। अच्छा, इहे बात तहार हमरे नाई नीक लागत दखिनहा भौजी, मने ताना मारे क हरदम तैयार रहइलिउ। पाँचों अंगुरिया बराबर नाई होत, अपन अपन किस्मत लइके बिटिये पैदा होत ही, अपने किस्मत से बिटिये पैदा होत ही। राजा किहाँ जात ही जाए वाली, और नाई तो भिखारी किहाँ चली जात ही जाए वाली। हु का किस्मत के होई जाई। हे बहिनी, केतने क होए, एका तो बतइबे नाई किहू हो। अरे पहिने के बदा नाई होत हो तो दमवा तो जाने रही, जौने चार मनई मुल्लू ना बनी, दन्न से बताई दी, अगर केहू कहे बताओ ई साड़ी केतने क होए, तो दन्न से बताई तो दी, अब जो जाने रहब। ए भौजी, 14,000 के साड़ी हुआ, जानियो लॉन्ड्री में धुलवाई जात है, घरिया नाई। लुआइटरिंग में? वहमे तो सब संडास कराई जात है बहिनी, लुआइटरिंग में। अरे, उ लॉन्ड्री के मशीन होत ही, वहमा धोई जात है। टट्टी करे वाला लैटरिन रूम नाई। बहिनी, एका घरे धोइलो तो का हमें बिगड़ी जाई? अरे, एकर कलर वलर सब ऐसे बना रही, बढ़िया बढ़िया प्रेस व्रेस कई के नीक के दियत हैं। ए बहिनी, तो धीरे धीरे सड़िया के दमवा लाग जात होई हो, जय धाई धवावत होबू। अरे, तो तोहरे लोग करती थोड़ो न बना है जे पछिताए। ए बहिनी, अरे एक ठो बात होश आई गयन हो। अरे हमरे जेठानी गए रही ब्यूटी पार्लर में, और जवन मुँहा रची उठा हो, सिकुड़ा है चमड़िया जैसे बूढ़ी का। सुनेन है तुहूँ सथवा गए रहियो। आ दादा, हम सथवा गए रहन त हम का करी, उनके मुँह चाहे बने चाहे बिगड़े, साथे जाए वालन के कवन गलती? सुने रहन तुहूँ सथवा गयो है, अब जाए वालन के गलती निकरबे करबू। ए बहिनी, अरे हम गलती वलती नाई निकारी था, हम का करे गलती निकारे जाई? नीक भा मुँह चौपट होई गए, बहुत ऐंठत रही, गल के मुँह रहा, आ देखावे हमें कि देखा हम खाक मटान हई। अरे हमरे बुढ़ऊ बूढ़ा देखे चौंकी गए, उनका मर्दू उनके में खूब गहमी के गहमा भय, एतना लड़ाई भय रतिया भर। उनका दुल्हा कहे कि गयू रचाई लिहू मुँह तू। अरे कहत कि केमिकलवा ज्यादा होई गए रहा, बस मुँह चौपट होई गए हो। ये ब्यूटी पार्लर वाली कहे रही कि बोले वोले ना, बस ये मारे मटक मटक के बोले लागी वहीं। ओकरे बाद में ई भई कि 4 घंटा बाद फेशियल उतारब, बस ये जल्दी आई गई। हमहू और ललका भौजी कहन हमरे लोग जाइत बाटी और तू अपन रहो, बड़े देर लागी, तब तक ये जल्दी आई का अपन उजरवाई दिही, बस बिगड़ी गए। अरे बहिनी, वनके दुल्हा गए रहे अन्हा लइके दुबारा, और ब्यूटी पार्लरवा वाली से बहुत लड़िन वड़िन है, बड़े भीड़ वहाँ जुटि गए रहा जानिउ। और देखो बहिनी, कहे वहे ना कि ये नहीं दखिनहा कहत रही। अरे दादा, त का करे तू कहत हिउ, हमार चुंगली उंगली करे के आदत नाई है, तो का करे कहत हिउ जो इतना डेरात हिउ? अरे हमारा कही था बहिनी कि है कहीं कुलवर ये गावत ही, कुलवर बाँटत चलत ही हमार बतिया, लड़े लगी है हमसे। हाँ तो बताओ, जब गए दोनों जने वहाँ लड़े ब्यूटी पार्लरवा वाली से, तो उ काव कहिस? ए नाई जानी तो उ कहिसी, केमिकल ज्यादा होई गए रहा ही, मारा चौपट होई गए मुँहा, कहे रहन ना बोलो, बोल दिही। मैं से पहिले इतना महंग थेरेपी करे रही, त कानी का बोले, और उतरवाई दिही। हाँ, उहे कुल बिगड़ी के वनका और काव। ए बहिनी, अच्छा तुहे तो कुल पता ही होई हो। अच्छा ये वनका मुँहा ऐसे रही, ठिकाई नहीं का? कुछ न ठेकाई, बहुत पैसा लागी, बहुत बड़े शहर में जाई के और सर्जरी वर्जरी करावक परी, लाखन रुपया से ऊपर बैठी। अब रहे कि तो ऐसे। अरे आज मटक मटक होली खेली है हो संझा के। मार तो सकल उमेर भय हुआ तो हम केहू के मुँह ना देखाइत। होने पर होली खेले तैयार ही। हाँ, हाँ, कइ लो चुंगली, कइ लो। कुल सुनन तहार। ई बताओ, हमार मुँह चौपट भा है तो तहार का जात है? तहार तो सुन्नर है, तोहरे ही नाते ई कुल भा है। अरे हो, देखा हो, हमरे नाते ई कुल भा है, मने हम का करी? ए रोज कर्रत रहियो, नजर आवत रहियो कि चकरिया ठके गोल के मुँह है, पहिने ओढ़े नीक लागत ही, बड़ा बड़ा बार है, मोट के चोटी है, कर्रिया रहत रहियो, नजर आवत टोनावत तो रहियो, हहरत रहियो, और होई गई से। और कहो जुगुर छल्ला बहिनी, खूब चुंगली करत हियो न खड़िया हमार। अरे हे भौजी, हम्मे ना कुल चुंगली उंगली में फंसाए, तोहरे लोग देवरानी जेठानी हो दिन रात लड़त हियो घरे, और हमहू के ना एह कुल में फंसाओ, हम एह कुल से बहुत दूर रही थे दादा। ने देखत हो सब जने के समय कहा थी, जान परे इनके मर्दे का लिहा दिहा खाई थे रे, हमार मुँह चुनिया उठा, चुनिया उठा, इनका मुँह तो नीक रहे। आओ, उनके लोग से कहा थी, उनके लोग नाई देखिन। मने जुगुर छल्ला बहिनी, तुहे नाई मजा लिए के चाही, तोहरे पेट में लड़का है, यह कुल से बचे के चाही, चुंगली दुताई बुराई बड़ाई। हे भौजी, मने हमारे गलती का हो? तू कहती तो तहार सुन ली, तो वह कहत ही तो वनके सुन ली, तो चुंगली चुंगली हम नाई करी थे जानियो। मने हमारे भर नाई दुनिया का यह रीति है कि जे कही तेकर बुराई ते सुन लियत है। तू कहबू तहार सुनब, वह कहिया वनके सुनब, बड़की भौजी कहिया वनके सुनब, ललका भौजी कहिया वनके सुनब, जे कही तेकर सुन लियब। हाँ, हाँ, और हुकरिया नाई भरत रहियो, तो हुकरियो ना भरो, खाली सुन लिया करो, हम कुल सुनेन जानियो। ए बहिनी, ये ढेर लड़ासी ही आज। चौपट होई गए तो तू केहू के रहाई नाई देबू का? अरे का हो भौजाई लोग लड़े डारत हियो? अरे सलीम भैया, मने देखत हौ, अरे दखिनहा भौजी के जेठानी गए रही ब्यूटी पार्लर में, ओकरे बाद मा कान कौन मेर सर्जरी वर्जरी कराई, कही चाहे जितना पैसा लागी हम देवे का तैयार है, माधुरी दीक्षित हीरोइन घथम में बनाई दियो। बस वह बनावे लागी, बस इनका मुँह सिकुड़ गए और पकड़ के कान कौन मेर चुनियाए उठा है। अब ये सबसे लड़े डारत ही कि तोहरे लोग मजा लेत हो हमरे सकलिया का। हे, ई तो भौजी तहार मुँहा बहुत चौपट होई गो हो, बड़ी सुंदर पहले लागत रही, मुस्कियाल करत रही, गोल का चेहरा रहा। या अल्लाह, अरे ई कैसा होई गए? इनका पाप गरहुआ न रहा सलीम भैया, तब होई गए, इन्हें बड़ा घमंड रहा सकलिया का अपने। अरे हो देखो, हम अपने सकलिया का घमंड रहा, ई के कही दीस तुमसे? अरे मने अबहीं यही कहत हियो कि हमार बड़न के मोट का चोटी रहा, गोल का मुँह रहा, मुस्कियाल करत रहन, चकरिया ठका चेहरा रहा, और तोहरे लोग हाहरी डारी नजर आई डारी तो घमंड नाई होता और का हुए? देखत हो सलीम भैया इनका जबान। अरे सलीम भैया, पता करो सऊदिया वऊदिया में तोहरे के जानकारी का हुई तो लई जाओ इनके सकलिया नीक कराई दियो। अरे ऐसे कैसे, बहुत पैसा लाग जाई, सर्जरी होई फिर से। आ कुछ ना हो सलीम भैया, हम माधुरी दीक्षित घत लागी थे ना, और इनके लोग का जलन होत है अंदर ही अंदर। हाँ हो, जब रतिया भर मर्दू तहार लड़ी ना है, बूढ़ी बूढ़ा देखिन दंग रह गईन, तो उनके लोग का काहे नाई लागी सुंदर हो? ए, चुप रहो, उनके लोग कोनो माधुरी दीक्षित हीरोइन का देखे हैं का बुढ़ऊ बूढ़ा हमरे? देखे हइये नाई है, देखे होते तो कहता हाँ एकदम सकलिया वैसा है। अच्छा हाँ भौजी, लागत तो ही सही में। देखियो, यह सलीम भैया सऊदिया रहत हैं, देखो, शहर में रहत हैं, ये जानत है कि माधुरी दीक्षित घत लागत ही, देखियो। लगतियो नाई, लेकिन केहू का ना कहो कुछ। अरे सलीम भैया, देखियो चाहे हम्मे देख लिही ना, अब एनहू जइहें कहियो ब्यूटी पार्लर मा। अपना तो औकात है नाई, जाए पइहें नाई, तो हम्मे देखे जरत ही सलीम भैया, यह कुल बात और नाई कौनो। हाँ, हाँ, एक ठो तू ही पैसा वाली हयू। का कराई लियो तो जानी। तुहे तो हम वैसे जानत रहन जुगुर छल्ला कि तू नाई फेशियल करैबू, काहे से तोहरे पैसा हइयन है। अरे ऊ के तुहसे कह दिस कि हमरे पैसा नाई है हो? होत तो करौती ना। हे भौजी, अरे झगड़ा वगड़ा ना, बात ना बढ़ाओ, आगे नहीं झगड़ा होई जाई, कराई लिहू ठीक है। किंतु एक बात है भौजी, इतना जनी जो ना खड़ी होती तो अब तुम्हें देखी तो हम चिन्हित ना कि तू ही हुओ। एकर मतलब एकदम माधुरी दीक्षित घत लागी थे, तब तो नहीं चिन्हते हो। और आज के तारीख से अगर चुंगली करत केहू के देख लिहन तो करनी बनाई देबै। जाओ, के तहार चुंगली करे जात है दादा? मने देखत हो सलीम भैया, यनका बात कहत ही तोहरे पैसवे नाई रहे, ये हमसे ज्यादा पैसा वाली होई गई। तो जाओ कराई के आओ। अरे तोहरे उल्ला दिहे कराई लेब कि तोहरे घतमुहा सिकोड़ के चुनियाए उठे। बहुत हुसियार तू बनत हिउ, तू आपन ग्रुप और गैंग बनावा चाहत हिउ कि हमरे घत सबके सकलिया होई जा चौपट। ए हाँ, ये बुद्धि लगाए ही, तब्बे उल्ला देत ही कि ऐसे कहब तो सब चला जाई, तब्बे तो ये हमहू कहत ही। हे दखिनहा, तू हमसे तो बोलो ना। ऊ तो हम जनता है कि तू हमें दुश्मन जानत ही, के तुमसे बोले बिना मरा है? अरे भौजी लोग झगड़ा ना करो, होली का त्योहार आवत है तोहरे लोग का, हमें झगड़ा कल्ला नाई करे के चाहिए, अमन शांति चैन बनाए रहो, प्रेम मोहब्बत से रहो। ये भैया, ये हमें सात दुश्मन जानैली। मेरे प्यारे प्यारे व्यूवर्स, आप लोगों को एक जानकारी देनी थी कि कल से खाली एक वीडियो, एक हफ्ता खाली एक ही वीडियो आएगा, वो भी दिन में 12 बजे। हाँ, बिहान से खाली एक वीडियो 12 बजे दिन में आई, एक हफ्ता तक ऐसे सिलसिला चली, दुई वीडियो ना आए पाई। और कल जुगुर छल्ला का पार्ट वाइज जो वीडियो चल रहा है वो नहीं आ पाएगा, होली स्पेशल वीडियो रहेगा, खूब बढ़िया वीडियो है, बहुत आनंद और मजे से देखिएगा आप सब। और लेकिन अतवरवा का 12 बजे अंताक्षरी का वीडियो आई। और नाम लेने वाला वीडियो इसी 3 दिन के बीच में किसी भी दिन आप लोग देख लीजिएगा, चेक कर लीजिएगा, पड़ जाएगा नाम लेने वाला वीडियो। और नाम लेवे वाले वीडियो के नाम जानत हो आप का है? पार्ट 3 पड़ी, जिज्जी के पढ़े लिखे आई गए। उ वीडियो जहिया पड़े तहिया जान जाल करो कि हमें कमेंट करे वालन के नाव लिहा है। पार्ट 3 में जिज्जी के पढ़े लिखे आई गए, वही में कमेंट करे वालन के नाव लई जाई। अपना नाम, जिले का नाम जरूर लिखा करिए। हाँ तो चला जात है, जानकारी दे दी है, अब कंफ्यूज नहीं हुआ जाए। एक हफ्ता खाली एक वीडियो आई और अतवार का 12 बजे अंताक्षरी जरूर देख लीहो। और तोरो दुई वीडियो परी, एक ठू 3 बजे, एक ठू 12 बजे।